हाय रे दादा, हाय रे मैया, सबेरे से बहिनी लोगन घर लिपाई लिपाई करत करत हमारी कमर टूटि गईली। का बताई बहिनी लोगन, हमरे बुढ़िया के देखत बाटू, अबहिन एतनी हट्टी कट्टी जवानी बाय, अबहिन ओकरे देहिया में एतनी ताकत जान बाय, पुराने परका हड्डी बाय, हमरहो से ज्यादा मजबूत हड्डिया बाय। नाई कही के बुढ़िया अच्छा लेवा तनकी दुआरवा लीपी पोती बहारी दियई, कुछ नाई करे के मन करत बुढ़ंची के। का करी बहिनी लोगन, अब मजबूरी बाय, आ जनती बाटू, अब पितर लोगन के पानी जल देवै के बाय, त ई नाई कही के बुढ़ंची कि हम अपने देब अइया बाबा के पानी, त हम लीपी पोती देई। हमर लोगन बहिनी लोगन लीपी पोती देब, त हमरे बुढ़ंची अपने अइया बाबा के, अपने सास ससुर के पानी देई। जनती हो बहिनी लोगन, हमरे बूढ़ा दिहे अपने सासु के, हमरे यहाँ सासु का दिहल लिहल उनकर सासु पइहें। अब बहिनी हमारो बुढ़ंची जब मरि जाई, त हम यह बुढ़ंची के पानी नाई देबै। हाँ, हमने के कैला धैला पे बुढ़ंची दई दे अपने सास के पानी, हम तो नाई बहिनी अपने बुढ़िया के पानी वानी देबै। मरे तो देखा ली। आहि रे दादा रे दादा, कमरिया में चटकी परि गले। एतना बड़ा मोहारा बा, पहिले बहिनी लोगन झारा बटोरा, ओकरे बाद लीपा। खुदहिन हमार करियाही टूटि गइली। आ दखिनहिया ललकी पता न भतार काटी। आ अबहिन बने सैती भइनी कि नाई बने सैती भइनी है। आ अबहिन बहिनी ओन्हन से नाई सपरती। आ जाए के बहिनी हम चूल्हियो में मूड़ा डारे के परि जाई, नाई बनल रही। अब बुढ़ंची त होई कत्तो हाथ गोड़ पसारी के। अब कुल कह धई देब त देई नोखरे पे पानी। जा हमरे बड़की जिज्जी, तुहैं एक्को काम क जिम्मेदारी नाई रहती, आ एक्को काम क जिम्मेदारी सौंप उठाला, तोहसे नाई सपरती हमार बड़की जिज्जी। दखिनो जिज्जी हम मिल के पूड़ी, बखीर, रसिया, जवन जवन बूढ़ा के सास के नीक लागत रहल है, तवन तवन हमने बनाए के सैती भइनी। इहे पूछे अइनी हमार बड़की जिज्जी, फरचका घिउआ कहाँ बाय? हाँ, जब तक घिउआ नाई पाई बुढ़िया के सास, तो बुढ़िया के सास के आत्मा भटकती रही। बतावा हमार बड़की जिज्जी, कहाँ फरचका घिउआ रखले बाटू? जा बहिनी लोगन, का बताई, हमें का पता, बुढ़िया अपने पुरखा पुरनियन खातिर घिउआ फरचका रखले बाय। एक दिन बहिनी हमहू खाना खाए जात रहनी, डलिया में हमारे घिउ खाए के मन कइले, वही मन से निकाल के खाए ले रहनी। अब का बताई, बताई देत बाटी, का जानी पाई बुढ़ंची। का भयल हमार बड़की जिज्जी, का सोचे लगलू है? बतावा हमार बड़की जिज्जी, झट से चली कुल सैत संभार देई, आ बूढ़ा दई दिए, आ हमन उनके मिल जाए फुर्सत, आ हमन उन खाए पी के टन्न होइ जाई। हमार बड़की जिज्जी, जानत बाटू जूठ मिठार नाई करे के, जब तक बूढ़ा अपने पुरखा पुरनियन के नाई दई दिए, तब तक हम उनके नाई कुछ खाए पिए के बाय। वही टड़वा पे रखल, टड़वा पे, टड़वा पे रखल बाय घिउआ, डिब्बा में बंद कई के। ठीक हमार बड़की जिज्जी, जात बाटी जल्दी से तोहू लीप के आवा फट से। अरे ललकी कहती बाटी, पेटवा में चूहा दौड़त, चूहा कूदत बा भूख के मारे। जानती बाटी, जब तक खानवा हम नाई पाइले, हमें कमजोरी महसूस होवे लागल। एतना बड़ा मोहारा लीपत लीपत करियाही में चटको पड़ गइल, भूख लगी गई है बहुत तेज से। चलो ललकी झट से सैत संभाली दे, आ फट से बूढ़ा अपने पुरखन के दई दे, आ हमहू खाए पी के टन्न होई जाई। तू ललका बहिनी एकदम गजबै हऊ, तुहे घिउ पूछ के आवे के कहनी, यस लागत बा जैसे घिउ निकाल के ले आवती बाटू, एतना टाइम लगावती बाटू। आ बड़की जिज्जी खुदहिन एक सुकुवार मनई बाटिन, आज सबेरे से एनकर दुआरा नाई लिपात बाय, आज नाई लिपाए जानत बाय दुआरा मोहारा। त काहे भतार काटी उ लोगन, काहे हिम्मत छूट जाला दुआरवा लीपे के नामवा सुनि के? त काहे नाई लिपतू, काहे भागैलू, काहे कमवा हम्मे सौंपि दियैलू भतार काटी उ ले ले, करे त नाई हिम्मत लेती। आ आवैलू बोला, कैसे बोलती हिन भतार काटियो। जब बहिन लोगन दुआर लीपे के पराला, त भाग ले आईनी, बड़की जिज्जी लिपी है। जा हमरे बड़की जिज्जी, ई काम तोहरे हे लायक बाय। का करबू हमार बड़की जिज्जी, भारू देह बाय, आ जनती बाटू चूल्हियो दुआर भागी दौड़ के बनावे के पराला, उहो तोहसे नाई सपरे। आ यह गई रेंग रेंग के भले लीपी नइबू दुआरवा। चला ठीक बा हमार बड़की जिज्जी, एतने भर रहि गल बा, लब्बा सब्बा मार के आवा जल्दी से। अरे ए ललकी दखिनहिया मोटकनवा, कहाँ मरि गइला तोन्हे? अरे आवा जल्दी से, हई देखा हमार सासु आई के रौछियाती बाटी खाए खातिर। ले आवा जल्दी से कुन्हिन, देई अपने सास के, हमरे सास के आत्मा शांति होए, सुख शांति मिले, खाए नीक नीक। रुकि जाए अम्मा, आइ गयल बाटी, आइ गयल है हमारी अम्मा। अरे हमार बहिनी लोगन, ई पितर पक्खवा में बहुत नीक नीक खाए के मिली। बुढ़िया अपने सासु खातिन बनवाई, वही में हमन उनका लहली रही। चला दखिनो जीजी, जल्दी करा। देखत हऊ हमार बड़की जीजी, ललका बहिनी, कुलि कइले धइले कैसे बुढ़िया बैठली बा अपने पुरखन के पूजा करे, अपने पुरखन के सुमिरे बलावे, जैसे लागत बा इहे कुलि कइ धइले बाय। ई नाई कि बुढ़िया हमें अपने पुरखा पुरनियन के पानी देब, अपने पितर लोगन के, त हमही लावा कुलि करी धरी सैती सम्हारी, त नाई हिम्मत लियती। चुप रहा दखिनहो जीजी, नहीं त बुढ़िया बस सुमइर के नहीं अपने पुरखन के बलाए के ना तुहे कुटवाई देई। आवा, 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 अपन पितर लोक छोड़ के आवा। इतनी बेर तोहार लोगन के घर दुआर बा, अपने घरे दुआरे आयल बाटा। देखा तोहार लोगन के मन पसंद के, ये हमारी अम्मा जौन जौन देखा तुहे पसंद रहल है, कुल आइटम हमें अपने पतोहिन से बनवावले बाटी अपने हाथे। आवा, आवा, खाया। बहिन के मेड़रात रहला लोगन, कहाँ चली गईला? आवा, आवा, हमरे पुरखा पुरनिया लोगन, आवा, अपने किरपा बरसावा बढ़िया से, हमहू लोगन खुशी मंगल से रही, अपन आशीर्वाद द्या। आवा, आवा। कुहू हमारी अम्मा, अक्को पुरखा पुरनिया त नाई आवत बाटे। का बात है हमारी अम्मा, तनी मन से बलावा, मन से। जहाँ हऊ न भतार काटी ले ले, चुप्पे रह्या। लगत बाय तने भतरा काटी खनवा जुठार के बनाए बाटा, कौनो कमी जरूर कइले बाटा, तबे हमार पुरखा पुरनिया नाई आवत बाटे। नाही हमारी अम्मा, तोहार कसम खाए के कहत बाटी, खनवा पियनवा नाई जुठारल बाय, तनी मन से बलावा हमारी अम्मा। हाँ हमारी अम्मा, चला हमारी अम्मा, जैसे जैसे तू करबू वैसे वैसे हमने देखे रहब। जब मरी जाबू ने तो तू तीन तीन पतोहिन के हाथे से पानी पइबू, तू तो अवर ढेर के खाए के पइबू नीक नीक। ये देख लिया भतरन काटी, हमें मरई के मनावती बाटी नी। ई अम्मा, देखा, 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 देखा तोहरी अम्मा मेड़राथिन, देखा तोहर सासु बाई गिनी, देखा पुरखा लोगने। अरे मोटकनवा भैंसिया, तनी धीरे बोले, तै तो इतना तेज से बलाए के भगाई देबी, हम इतना सुमिर के बलावत बाटी, आ त भगवैया पे लागली बाटी। आवा अम्मा, अम्मा आवा, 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 तोहरे खातिर देखा हम खाना परोस के तैयार कइले बाटी, आवा, कौनो कमी नाई बाटे। आवा, आवा, अपने अंजल पानी ग्रहण करा, आ कौनो भूल चूक होई माफ करे, क्षमा करे। ती हमारी अम्मा, एमे कैसे पता चली हो कि अम्मा हन कि बाबा हन? कैसे तू जानी गइलू कि अम्मा आई होइहैं? भतार काटी जहाँ हो, अतहाँ चुपाई मार के परल रहा, समझ में आयल कि नाई? ती हमारी अम्मा, बाबो के बलावा, अम्मा अकेले खइहैं? पहिले बाबा का हक बा खाए के, तू पहिले अम्मा के बलाए के खियावती बाटू, औरो कुल पुरखन के बलाए लिया, पहिले अम्मा के खियावती बाटू। लगत बाय हमारे अम्मा, तोहारी अम्मा तुहे खबे मानती रहनी, तबे महाई के अपनी अम्मा के बलावती बाटू। ए ललकई दखिनहिया मोटकनवा, हाथ जोड़िला, हाथ जोड़िला कुनीन। देखा पुरखा लोगन आई गयल बाटे, देखा प्रसन्न होई गईने है। आज हमार पूजा सुफल अब होई गयल, आज हमार पुरखा लोगन आया खाई गईने है। हाँ, हमारी अम्मा सबेरवा से इतना मरलू मिटलू, इतनी मेहनत कैलू, त काहे नाई तोहर पुरखा लोगन प्रसन्न होई जइहैं? ई का भइल हो हमारी अम्मा? ई काहे पुरखा लोगन खनवा पे बैठ बैठ उठ गईने? ई काहे नेवलवा नाई उठवने? और ये दादा रे दादा, का कहि देहलू हो हमारी अम्मा? कहीं पुरखा लोगन के मने मन त गरिया वरिया नाई देहलू? काहे पुरखा लोगन आखिर खनवा पे बैठ बैठ उठ गईने? का बताई बहिनी लोगने, उहे जुटहवा घिउवा लगत बाई बुढ़िया खानवा में डारले बा, तबे पुरखा लोगन बुढ़िया के नाई खात बाटे। अरे बहिनी लोगन, कहीं बुढ़िया जान जाई त हमार भन्नी भद्दरा उतारी देई। का करी बहिनी लोगने, जाए द्या, ई तो बात खाली हमही जानीला, आ हम बहिनी बताई बनाई अबे। अरे, ई का भइल? काहे लोगन, काहे अम्मा बाबा, काहे हमार पुरखा लोगन, काहे नाराज होई गईला है? हर साल ही आवत रहला, इतना प्यार से बैठ के खाए के जात रहला है, अब की कवन गलती होई गइल? काहे नाई खनवा खात बाटा? खनवा सुंगी सुंगी उठ गईला। नाराज न हो, नाराज न हो, यही 8 दिन त मौका मिलल बा अपने परिवार से मिले खातिर, यहू में कवन नाराजगी बा? एक दिन त विदा होए होए चली जाबा नवे दिने, त नाराज न हो। आवा, आवा, कौनो गलती होई, कौनो भूल चूक भइल होई, क्षमा करा, माफ करया। हमरे पतोहियन से कौनो गलती भइल होई, हम जानत बाटी, आ का करबा, ओन्हने अनजान बाटी, नासमझ बाटी, तोहर लोगन त इतना उमर जी भइला, इतना समझदारी होई गइल, त माफ नाई कर सकता। आवा, आवा, खा, खा, कौनो दिक्कत नाई हवे। अच्छा, अपने पतोहियन से तोहर लोगन के परिचय नाई करौनी, तबे नाराज होई गईला का? हई देखा, जौन अगवा मुँह बाई के खड़ी बाय, मोटकनवा भैंसिया, ई हमार बड़की पतोह बाय। आ पिछावा जवन खड़ी बाय, उ मझिलकी बाय। आ जौन हई बिचवा में खड़ी बाय, ई छोटकी पतोहिया हमार बाय। आ हमरे नतियो पोता होई गयल बाटे। जब तोहर लोगन मरी के गुजरी के गईला है, तब तो हमें अपने लइकन बच्चन के एक्को बियाह शादी नाई कर पौले रहनी। अब एतनी बेरे आयल बाटा, देख लिया। करे कलुआ तोके भगवती माई लई जाए, उछिन्न करवना, तहीं आए के हड़ावत देहले है, आए भगावत है पुरखा लोगन के। का दादी अम्मा, ई पुरखा लोगन है, पूजा करती हो, तोहार कुल जुठार दिए, कि यही के नाते भगावत बाटी, तू हमें गरियावत बाटू। अरे हमार बड़की जीजी, अब तो बुढ़िया कलुए के ऊपर अब गरज बरस परी। हम तो कलुआ के बता ना पवनी कि आज पितर लोगन के, आज पुरखा पुरनियन का पूजा बाय। अब तो नासमझ बा, ओके का पता बाय। ए कल्लू बाबू, यहाँ आ, यहाँ आता, यहाँ आता। अरे बड़की अम्मा, ई बुढ़ंची का करत, ये पगला उगलाई गई बा का? इतना नीक नीक खाना बना के कौवन के खियावत बाय। अरे कलुआ चुप रही, पुरखन के, पुरखन के, पुरनियन के पूजा बाय। बहिनी लोगन, हमरे जुटहवा घिउवा के वजह से नाई पुरखा लोगन भगने, ई तो कलुआ आई के हड़ाई दिहे रहल हवे। आवा, आवा, लड़िका रहलू, हमार पोतवा रहल, नासमझ बाय, अनजान बाय, गलती होइ गइल, क्षमा करा। आवा, आवा, इतना मेहनत सबेरे से करे बाटिनी हमार पतोहिए, हमरे पतोहियन के मेहनत पे पानी मत फेरा। अरे, उ लड़िका रहल, नासमझ रहल, तोहार लोगन तो समझदार है। आवा, आवा, आवा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।